दोस्तों नमस्कार। भैया देखा, पंचदीप अवधी कॉमेडी में आपके बहुत बहुत स्वागत बा। तो आज जो है, ई हम बतावे चाहत हई कि जैसे काल आप समझा कि 5 सितंबर है शिक्षक दिवस, शिक्षक दिवस के बाद कल तक रहा और आजीवन फिर चलत रहे। तो सबसे पहले ई बतावे चाहत हई कि शिक्षक दिवस पे शिक्षक के सम्मानित किया जात है और हर आदमी केहू न केहू गुरु से शिक्षा प्राप्त किए रहत है। ए नाते एकरे अलावा भैया जेसे ज्ञान प्राप्त होइ जाए, जेसे जेके ज्ञान प्राप्त होइ जाए, हर आदमी से कौनो न कौनो प्रकार के ज्ञान मिलत है। तो ज्ञान कतौ से मिले, ओकर लेइ में कौनो बुराई नाई बा। चाहे पागल मनई रहे, चाहे सरेख रहे, चाहे अंधा रहे, चाहे लूल रहे, चाहे लंगड़ा रहे, चाहे जवन रहे, ज्ञान अगर मिलत बा, लेत रहा। वही प्रकार से जैसे कहे भैया ने पैसा, कहे भैया पैसा कमा, चाहे जेहर से आवे, जौन प्रकार से आवे, जब ओहमे ना उठा बा, तो एहमे काहे खोद बाटे? अब भैया, अब देखा, कुल मनई तो सम्मानित किहा ना जाते हैं। कुछ खास लोग होते हैं, पढ़ावे के तो बहुत प्रकार के मास्टर होते हैं, धरती पावा जाते हैं। कुछ खाली पैसा बदे पढ़ावत हैं, कुछ मान सम्मान बदे पढ़ावत हैं, कुछ दोनों बदे पढ़ावत हैं। तो भैया, एक लड़किया मिला, वो कहे कि शिक्षक दिवस पे का होत है, ओके बताओ का होत है। वो बताओ, शिक्षक दिवस का मतलब ई बाटे कि खाली मास्टर साहब के कलम दे दिया, खुश। उनके बेटवा ऐसन बात ना होतई कि कलम कहे भी देखो, एमे कोनो खुशी की बात ना भी, एक सम्मान होत है। लेकिन असली सम्मान भैया तबही होत है जाने, जब मास्टर साहब जो बताए देहेन, पढ़ाए देहेन, पढ़ लिया, उनके राह पे चला जा और कुछ बन जा। माई बाप सपना जब पूर हो जाए और गुरु के सपना पूर हो जाए, तब जौन हो असली सम्मान शिक्षक होत भैया। खाली मनाए दिहे से कुछ ना होतई। वही प्रकार से देखा भैया, कुछ शिक्षक ऐसन होत हैं जवन दिन रात मेहनत करत हन, करत हन, करत हन, करत हन। अब मेहनत करे वाली बात बा तो हर आदमी कहीं कहीं मेहनत करत बा, लेकिन सबके सम्मान ना होतई, सबके मान ना होतई। केहू केहू चमक जात है, केहू केहू बैठा रहत है। तो भैया देखा, आज के कॉमेडी में हमार कहे के मतलब सिर्फ इतना बाटे कि जितना भाई लोग देखत हैं, जितना लड़किया लोग देखत हैं, जितना वरिष्ठ लोग देखत हैं, कहीं न कहीं, कभी न कभी सब बच्चे ही रहेन, सब पढ़ाई किहन और पढ़े के बाद सब शिक्षा देहन अपने अपने लड़कन के कि हाँ भैया, बेटवा पढ़ लिख ले, आगे चल के माई बाप के सपना पूरा करे। तो भैया देखा, जे मन से पढ़े, जितना मनई मन से पढ़ेन, उ सफल भएन। और सफल भएन, उनकर पूरा जीवन सुखमय होइ गया। गाड़ी, घोड़ा, बंगला, लाल बत्ती, नीली बत्ती, जौन बत्ती होत है, कुल मिल गया, बहुत जने मिला। और जे ओकरे नीचे वाले कहेन, ना सरकारी जॉब पाएन, प्राइवेट करत हैं, लाख 2 लाख महीना कमात हैं। और नीचे आवा, जे उहू लायक ना रहे, मान कुछ छट गए बेचारे, आपन बिजनेस खोल लेहन, प्राइवेट ढंग से अच्छा काम करत हैं, एसी में हैं, बढ़िया बढ़िया कमात हैं, तबहू संतुष्ट हैं। लेकिन भैया, जे कायदे से नाय पढ़े, जे पीछे बैठ के खाली मटर गश्ती करत रहा, बोलत रहा, ठीक पढ़त नाय रहा, रात के खराब के, कौनो ध्यान नाय दे, वो खाली आनंद लेत रहा, ओके लगत रहा कि माई बाबू पैसा देत हैं, अब फोकट में, अब खाओ पियो और टाइम बर्बाद करो। लेकिन नहीं, जितना जने अच्छा काम नाय किहन, अच्छा काम करते मन पढ़ाई नाय किहन, सब भोगत है। भोगत मतलब थोड़ी भैया, देखा, जे मेहनत करत बा, जे मजदूरी करत बा, जे मजदूरी करत हो, जे रिक्शा चलावत हो, जे केहू खेत में काम करत होए, जे हियाँ काम करत होए, कतन को तो सबही करते बाटे। जे करत होए, ओकर सपना रहत है कि हम तो कैसो झेल ले, रोए गाए, लेकिन अपने बेटवन के ऐसन पढ़ाउब कि कामयाब हो जइहीं, आगे चल के ई दिन उन्हें देखे के न पड़े। यही सोच के कारण आज कलयुग में यही समय सब माई बाप कैसे रोई धोई के, मेहनत मजदूरी कई के, गहना गुरिया बेच के, खेत क्यारी बेच के, कितना पापड़ बेले के पड़त बा, कई के अपने लड़कन के अच्छे स्कूल में पढ़ावत हैं। यही नाते कि उनकर दिन खराब न हो, जैसे हम भोगत हई, हमार लड़का ऐसे न भोगे। तो यही नाते भैया कहत हई सब जने जितना जने देखत है, अपने लड़कन के बहुत ध्यान से पढ़ावा, केवल पढ़ावा। धन दौलत घर दुआर कुल बाद में बन जाए, पढ़ाई देबा बने। और पढ़ाई के साथ साथ संस्कार दे के चाहे भैया। संस्कार के दे? गुरु जी देइहैं, लेकिन पहला संस्कार माई बाबू अपने परिवार से मिलत है। एका सब जानत है, कौन नई बात नाहीं बतावत है। अगर संस्कार नाहीं दिए भैया, केतना बढ़िया स्कूल में पढ़ाई, केतना पढ़ाई कइ दे, अगर संस्कार नाहीं आए, उ जान भविष्य में लड़के कामयाब हो जाए, तब तोहे दुखे मिले। ई नाते पहले संस्कार सिखावा, फिर पढ़ाई करवावा और ऊपर नजर रखा। बहुत गार्जियन का सोचत हैं, पैसा के बल से बढ़िया बढ़िया लिखाओ, कोचिंग कराओ, ये कराओ, वो कराओ, टेंशन फ्री होते हैं। उनके पास भैया समय नाहीं बा। जब समय नाहीं बा, यही समय जो नाहीं बा, यही कमी है। लड़का बेचारे चिड़चिड़ापन हो जात बाटे, अकेलापन हो जात बाटे, जो निराश हो जात हैं, ई समझ पावत हैं कि हमें कुछ होते नाहीं बाटे, माई बाबू के प्यार नाहीं मिल पावत बाटे। तो ई बहुत जरूरी है, माई बाबू अपन समय निकाल के 10 मिनट, 5 मिनट, 1 घंटा, जवन हो, कौनो भी कंडीशन में रोज उनसे समय दे, न कुछ कह का। हाँ भैया, कुछ माई बाप हैं जे पढ़ा लिखा ज्यादा नाहीं हैं, उनकी कौन जरूरत नाहीं बे, बीचे में बैठा रहा और पूछे जौन थोड़ा बहुत जानकारी बाटे, ई काम हुआ, कुछ जानकारी लड़का सोचे, हाँ भाई, अच्छी सी बात बतावा। समय दे लड़कन के, समय लड़कन के ना देत है, बुढ़ाई दाई, यही लड़का कामयाब हो गया तब और ना कामयाब है तब, जब तोहरे पास समय न देही, तोहरे दवा दारू न करही, दूर रहे लगे परिवार लेके, तब सोचबा कि संस्कार आप देहे होई, ई दिन न देखे के होत। यही नाते भैया हाथ जोड़ निवेदन करत हई, सब जने अपने लड़कन के पढ़ावा, संस्कार से पढ़ावा। जौन फालतू बाजार हाट घूमत हवा, बैठकबाजी करत हवा, चौराहाबाजी करत हवा, ओमे समय काट ला थोड़ा से, वही समय ये अपने परिवार में दे। देखा जिंदगी सफल न हो जाए, बताया। अगला कॉमेडी में फिर नई बात। जय राम भैया सबके।